ध्यान से सुना, ई होलिका दहनवा के अरिया अरिया पांच राउंड मार के गोड़ वोड़ धई के, ई जौन जौन लिए हो गुलगुला गोझिया हाथे में चढ़ाई दे, ठीक है? हाँ दुलहिन, तहार बूढ़ा सही कहत हई, पांच राउंड मार के फिर चढ़ाई दियो, ठीक है? और बनाए दनाए लियो। और ये मोटका भौजी, गनवा गायब ना भुलाओ मोटका भौजी, काहे कि जनबे करत ही तहरे राग में ना एकदम जादू बाटे, जादू तहरे आवाज में। हाँ, राम जाने तू नहीं कोनो त्योहार पे गाना गावत हू नहीं, तो पते ना चलत कोनो गाना गाना ही होत बाटे, हाँ, नहीं के। अब बिहान होलिया होबे करे। हाँ हो गोरहरका बहिनी, बिल्कुल सही कहत हई बड़की जीजी हो। अबहिन के याद दिलवाई है गोरहरका बहिनी, राम जाने तू बहुत नीक गाना गावत है जीजी, गाए तो परबे करी गानवा। अरे हाँ है दखिनहा, हम कब्बो मना करे है कि नाई गाइब? अरे पूजा पहला कई ले तू बहिनी, तब गाई वही लग्गा गाना गाना ही, हाँ, नहीं तो तू जसस के हऊ। अरे जीजी, हम मना करत है पूजा ना करे, अरे पूजवा कई के जीजी गाए कहत है, हाँ, वैसा नाही। नाही, नाही, ये दुलहिनिया दखिनहिया बिल्कुल सही कहत है रे, चक्कर में कहते ही एक आध गाना गाए दे दुलहिनिया हुआ। अच्छा ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे दादा, इतना कहत है तो गाई देत है, हाँ, नहीं का। होलिका कारेला चीख चीख पुकार बहु जान, कदऊ पुकार बहु जान, कदऊ पुकार बहु जान। होलिका कारेला चीख चीख पुकार बहु जान, कदऊ पुकार बहु जान, कदऊ पुकार बहु जान, बहु जान। काहे कारेला ऐसन पुकार बहु जान, कदऊ पुकार बहु जान, कदऊ पुकार बहु जान। काहे कारेला ऐसन पुकार बहु जान, कदऊ पुकार बहु जान, कदऊ पुकार बहु जान। हर साल जलाई के मनेला त्योहार हो, मनेला त्योहार हो। हर साल जलाई के मनेला त्योहार हो, मनेला त्योहार हो। पता नहीं कब भैया बदली विचार हो, बदली विचार हो। पता नहीं कब भैया बदली विचार हो, बदली विचार हो। हे, हर साल जलाई के मनेला त्योहार हो, मनेला त्योहार हो। पता नहीं कब भैया बदली विचार हो, बदली विचार हो। नाही भइल बाटे कौनो चमत्कार बहु जान, कदो पुकार बहु जान, कदो पुकार बहु जान। होलिका चीख चीख करे पुकार बहु जान, कदो पुकार बहु जान, कदो पुकार बहु जान। राम जाने बड़की दीदी सही में बहुत मस्त गाना गायू होलिका वाला। हाँ, हाँ, दुलहिनिया सही में गाऊ जाना कहत है ये दुलहिनिया। ये दुलहिनिया एक ठो होलियो वाला मस्त गाना गाए दे दुलहिनिया रे, कि दिल खुश हो जाई एकदम। हाँ बड़की दीदी गाए दे दादा, बूढ़ा के दिल खुश हो जाए। हाँ ललकी जरूर जरूर गाई था। तो सुना। रघुपति होली खेले चले ससुरार की धनी धनी सिया जी के यार। रघुपति होली खेले चले ससुरार की धनी धनी सिया जी के यार। रघुपति होली खेले चले ससुरार की धनी धनी सिया जी के यार। सिया जी के आस जागल, सिया जी के भाग, सिया जी के आस जागल, सिया जी के भाग। कि असो होली खेलब, हाय, कि असो होली खेलब जनक दरबार की सिया जी के साथ। सिया जी के आस जागल, सिया जी के भाग, सिया जी के आस जागल, सिया जी के भाग। कि असो होली खेलब, कि असो होली खेलब जनक दरबार, सिया जी के साथ ना, सिया जी के साथ ना। सही में ललका दखना और बड़की भौजी राम जाने कहती बहुत मजा आई गया, बहुत मस्त गाना गाऊ है तीनों जने। हाँ, मजा, दिल खुश हो गया एकदम सही में। अरे तो हमार पतोहिया गइया तो दिल नहीं खुश होई, हमार पतोहिया गइबे करत हन बहुत नीक गाना है। ई तो बात बाटे बूढ़ा। हाँ, चलो अब बहुत होई के गाना गाना ही, पूजा पाठ कइलो, अब चलो चली घरे। हाँ, बहुत देर होइ जात बाटे। सही कहत है दुलहिन हुआ, अब चलो पूजा पाठ कइले, बहुत होई के गाना गाना ही। हाँ, कतना गाना गाना है बहन, होलियो खती बचा के रखो दुलहिन। हाँ, अरे ये बूढ़ा, ओकर तू चिंता ना करो, हाँ, बड़की जीजी हमार हइये है वैसे, हर गाना बनाइ लियती, हाँ, उन्हें गाना सोचे के जरूरत नाहीं बाटे हमरे बड़की जीजी का, ऐसन ऐसन गाना गाइ दिए कि कहे नाहीं, हाँ, तू सिर्फ देखते रहि जाबू हमरे बड़की जीजी का, हाँ। उ तो बात हइये बाटे दादा, जन हमरे लोग का ना आवत, पतोहिया के हमरे आवत गाना, हाँ, एक एक गाना गाइ देते कि का बताई, देखे तमाशा, देखे वाले तमाशा देखिए, जौन जौन गाना गाइ दिए हमार दुल्हनिया, हाँ। ये बूढ़ा, बहुत तारीफ होइ जात बा, पूजा पाठ कइ लियो ना। हे होलिका दहन मैया, हमार दुख हर लियो, हाँ, हमार रोग दोग जितना हो पूरा हमार नाश कइ लियो, हाँ, तोहरे ऊपर कुल छोड़ दीत है, हाँ, हमरे परिवार में हमेशा खुशी परिवार, हमेशा हमारे परिवार में खुशी रहे, हाँ, कबो दुख तकलीफ ना होए, हाँ, बस आपसे यह मनाई था, हमेशा हंसा पोदत परिवार हमार रहे, हाँ। बोलो बोलो होलिका दहन मैया की जय हो। तो या भैया बाबू बहिनी लोग, हमार वीडियो कैसा लागा है? वीडियो अच्छा लागा तो वीडियो के जाके लाइक कर लियो, हाँ। चैनलवा पे नए नए हो ना तो चैनलवा के जाके सब्सक्राइब कर लो भन दने, हाँ। तने कि ऐसे नई नई वीडियो आपके भेजा करी बनाए बनाए, हाँ। आज है होलिका दहन, तो होलिका दहन जाओ आप लोग अपन रोग दोग मिटाए आओ, हाँ। आज बुकवा उकवा पीस के लगाए गए नहीं रहो, वही छोड़ दिया, हाँ। और जेकरा बहुत ज्यादा तबियत खराब रहत है ना, ओकर मैल वैल छोड़ाए के वहीं जाए छोड़ ओड़ दिया करे, हाँ, कुल रोग दोग कुल हट जाई, हाँ। तो ये भैया बाबू बहिनी लोग, जाए के होलिका दहन मनाई लो, हाँ। हमरे और हमरे पूरा परिवार के तरफ से हैप्पी होलिका दहन आप लोगन का।